सास मोरी बीन ससुर बिनवावे, सास मोरी बीन ससुर बिनवावे, सैया मारे नजरिया भीतर चली, जामुन चुअ अंगनैया बीनन चली, जामुन चुअ अंगनैया बीनन चली। कहो हे बहिनी, बड़ा गाना वाना कैसन गावत हू? काहे बहिनी न गाई, इतना बढ़िया मौसम, जमुनी के तरह बैठ के, तो गाना केकर न गावे के मन करी, तोहर मन न करी? काहे ना बहिनी, वही पूछत है, रचका में बड़ा नीक लागत है। तोहके कहिए ना नीक लगला। अच्छा, ई बतावा, तू चललू के था, तो बड़ा सज बज के कैसन चमकत हऊ? ऐसा है बहिनी, पहिने रहे, आज उपवास रहे है। उपवास रहलू है? तब। के बदे? ऐसे रह गए। अच्छा, बुढ़ऊ बदे अपने। का करी बहिनी, सब ओ अपने हे बेंगवा के मम्मी। हाँ? ई तू कैसन बरहाठी, इतना बड़ा का पहिले को ह? इतना बड़ा का नथिया ले ले हऊ का? ई बात चमकत हऊ पहिन के। का करी बहिनी, हमरे ओकर पापा बरियारा हार उर ले ले बाबू ई एकदम हमरे से। ओकर पापा कलकत्ता रहत हन ना, तो अपन वहीं से खरीदे आए रहन। अच्छा, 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 हाँ। कलकत्ता से लिया ना? हाँ, हाँ। हाँ, और बतावा? और सब ठीक बा बहिनी, ऐसे ही आए रहे, तोहरे लगा कुछ काम रहा। हमरे लगवा कौन तोहर काम ऐसे कुछ लगल? बतावे। हाँ? बात बतावा, कौन सी बतैबू? हे बहिनी, चले के रहा सोनारे की यहाँ। सोनारे की है? तब। कुछ लेबू का? ये बहिनी, हम अपने देवरनिया के थोड़े कुछ सामान रहा। सामान उनके खरीद के तू देबू? नाही रानी मोरे, तू समझत नाही हो। हाँ। मतलब गहना वहना रहा है। गहना? हाँ, चुराई लिहा। का? हम चुराई लिए है। ओकर गहनवा चुरा ले लू? हाँ। देवरनिया का? बताओ। केतना रखले रहल? का का रहल है? ए बहिनी, उ रहा पुराना गहना हौ कुल। अच्छा, जौन बुढ़िया चढ़ौले सदिया में। हाँ, हाँ। तो तहार देवरनिया कहाँ जब चोरौलू तो? ए बहिनी, कतौ गई रही है हरोहर। हाँ। तो हम चुराई ले हई। हाँ। तो उ है हमरे बहिनी के बियाह परब नैहरे। अच्छा, छोटकी बहिनी जो तारे पर भागल हाँ, है। हाँ, हाँ, उ है। क्यों से कहू जिन बहिनी? नहीं, नहीं, हम ककर के हम बगल में बेइज्जती वाली, जानत बानी। बेइज्जती वाली बात है, रानी मोरी, सही बात कहू जिन। नहीं, नहीं, ना कहो। तो उ है, अरे, बियाह परब ओकर। हाँ। त हम कहे कि अब कहाँ से काव करबै, काव देबै लेबै। अच्छा, त अच्छा। चुराए है, त उहै चलत बस सोनराने रच के। त हमहू के कुछ माल वाल देबू तब चला कि हम फालतू बिना फायदा के हम जब हमें बता दे। आए रानी मोरी। अरे मोरी माई, अरे मोरे बप्पा रे। ए, हम का बिचवावत हो? का मारत हो? हम का बिचवावत हो? का बिचवावत पूछा थी? अरे कुछ है, करे ये मंगल कुछ ना बहिनी, ये मंगलसूत्रवा का देवरनिया के हरवा और झुमका हमार का अलमन में के झुमका अरे रानी मोरी, हम यहाँ कहत रहे, हाँ? समझे हाँ? कोशिश कर छोटकी। कोशिश, तू बतावा, तू बतावा, मार खाली, तू बतावा, बता, बता, बताओ, का कहत रहे, बता। हाँ, हाँ, ऐसे पूछे था। का, का, का? हमके मत मार। का कहत रहा, का बेचे, का ते बता दिया, अब्बा हम कहा थी ना, इतना उद्बत का, तोर भतार से मरवाई तुम्हें हम। बता दे। ना बता दो, तोरे भतार से मरवाई। ए, बता। हमके मत मारा, भात आए नहीं, ये नहीं करिए, तोर चोरा के ले ले, चल जा। हमके मारा और मत। हाँ, जा, अरे, मेरे बाप। जेठानी पोत बना तू। सुनबू, सुनबे। हाँ, हम कहते हैं, हमार देवरनिया बड़ी नाकाज बाटे, कुल काम कैले, हमें कुछ करे नहीं आए हाँ, देते। ये बात कहत रही। हाँ, ये कहत रही। हाँ। हमार माई जब छोट कर, हमार माई ने हाँ। कनवा के पर्दा हमार साफ कैले रहे ने, तेल डाल के ने, तब का हमार सुनार हमार गहनवा ले जाए, बहिनिया भागल रहा ने। नहीं, छोटकी समझे कोशिश कर, इस बात नहीं आई। हम इनसे कहत रहे, हमार देवरनिया जवनी आई ने। हमार अलमारी में के गहना का भइल? अलमारी में के गहना का भइल पूछत ही हम। ए बहिनी, तोहार घर बा, तू पूछा हो, जे ले तू काहे आइलू है? अरे हमार घर, हमार जामुन, हम अपन जामुन अगर जामुन तोर बाप बपौती में लगल है, तोहार राजा मर गए, कहानी खत्म, निपुर गए ना, अरे खत्म। हाँ, हमरा जमीनी में रजिस्ट्री में है। बताओ। अरे सुनबे छोटकी, का? ऐसन कोनो बात ना, तोर गहना पहना हम ना जानी, जो वहाँ हमार का गहना चला बतावा जिज्जी ना, बहुत बुरा हो जाए, बता हम ना जानी, जानू कि नहीं, हमसे जिन कुछ कहा। मन, एक तो बेचबो कइलू है। मन, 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 मन। कहाँ बेचे है रे? हाँ? कहाँ बेचे है? बेचला ने मतलब रखले घर पे। अरे चुप रह तू। तोहरी तो कहतू कहाँ बेचले है, तो वही बते तो कहती तो बेचले नहीं तो अपन वही ये बता, बतावा, मंगिन के घरे के आए के तोर झुलनी झुलौले हऊ तू, हाँ? झुलाए तो अपने भतारे के कमाई झुलाए है। भतारे का हमार का भैर में का मंगलसूत्र हम जा अपन हेरा हुई, अपन हेरा, हमें नहीं पता बटे। तै बताओ। हाँ? तै बता, तै बताइबी, तै। ए, हम की का बताई, उनसे पूछ ना। तै बता, हाँ? ए, हमसे अरे भतार काटे हमार गहनवा का भइल, हाँ? ये जमाई काटे तै अपन गहनवा जो हेर, हमें तो ही लेकर चुटनिया अगली बार बुढ़िया मंगलसूत्र नहीं चोरा ले लू, मर गइल बेचारी, हार ना हुआ हाल तो हमारे साथ कैले कमन देखे रही रे, कमन देखे रही रे, कमन देखे रही, कमनिया कोढ़िनिया रे। का तोने ताई कोढ़निया खा, तोर खानदान कोढ़निया। का फाने हाथ कहू? नहीं, नहीं, तो हमें कोढ़निया कहाँ आई है, माई? तोर भाई बाप कोढ़ चुआ, तोर भाई बाप मर जाए, चार जना कट्ठी चल जाता है, रिपोर्ट के चल। मलकिनी, का बतिया है? अरे गंगा। का बताई? हाँ? देखा था, झूठे हमसे झगड़ा करत है। काहे के, का बात है भैया? हमार गहना बेच देने वाले पूछा। करे? अरे ओकर पापा, हम का करे बेची? ओकर पापा भाड़ में जाए। खा जो कसम। खा, अब खा कसम, खा कसम। एक कसम चोटिनिया चोरौ दे हमार का। तै चोटिन तो भाई, चोटिन चोटिन तो खानदान बा। हाँ? शाहजहाबाद में क्यों अच्छा, ये बताओ। बताओ, बताओ। मार डाल के बताओ। ना, ना, सुनो भैया। हम आए कपड़े भाई दे। ए, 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 जो तेरा क्या? सुनो तो बैठ के ये। ये रुक बे। अच्छा, ये बताओ, हे, तै रोज ये शांत रहो। ये बताओ, सही बात है? नहीं, ओकर अब भाई, हम 100 नंबर बुलावत है। पुलिस वाला सही आपका बता। देखा, समझ में आ सही बात है कि नहीं रे? अरे माई, पुलिस को बुला दे, कर। करे डनिया है, गोरनिया, निचवा दरिद्रवा, करे। सही है कि गलत है ई बात? हाँ? हम ना जाने। का भा गहना? गहना लिया, मार, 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 कता, मार, तै मार। मेहरारू का चट्टी में बता देती हम। एक बात जान ल, हमरे सामने हमरे मेहरारू को मानता हूँ, अगर बात गलत निकल गई ना। खिया ले कसम पहले इनसे। रह जाबू, कसम खियावत है। ये माई बड़ी होता पतवार हुआ कहू तू, हाँ? हमरे सामने मारत बाटू हमरे मेहरारू के। मारी नहीं, तोहर माई मर गई, गहना को दिन ये बेचले रहा है। दूध के दूध, पानी के पानी करब। दूध के दूध, टेंशन पानी के ले, तैं ले गहना? नहीं। हाँ? नहीं। हमरे मुड़े फाँस धर। मुड़े फाँस धर, कसम खा के गहना ना ले। धर मुड़े फाँस धर, धर मुड़े फाँस। 100 नंबर बोला, बक्सर ना। धर मुड़े फाँस। धर, धर। हे देखा ओकर पापा ना, ऐसे रखा रहा था, जानता ना तोहरे सड़ुआइन के बियाह परा बाटे। हाँ, उहे तू दे तू। तो नहीं कुछ बात का दे, बतावा एक बार। नहीं बस रणऊ कहू चोराए के देबू तू, हाँ? जब ना दिया था तो का करी, तोहरे कमाई तो दुआ फुटा बा। इहे कुल बेच के दे दे, तू बड़ी दवाइया पहने हो। तो हम का पहिरब? 100 नंबर बुलाए तो का अंदर करा दे, निकल बंद कर बेच, जाने? ओकर पापा ऐसन जिन कर। हमार गहना देवा ना, हम FIR कर देब जाई के। चोर पकड़ाई के। काहे कैसे कह रे? हाँ? हमरे कमाई मांग लेके रही, हमसे कहने के? अरे? कहत रहनी कि ऐसे ना ऐसे। अरे बोल, रोक जिन। लेकिन ये है कि हम उसे कहत रहनी है, कहनी ले चला बेचो। अच्छा, तू कहे वो बेचू, तो हमहू का धरी। ई कहले, ई कहले। कहले रही ना। हाँ। चला बेचो तो हमहू दे दो कुछ। इनहू का मारते हैं। अरे वो महीन मार ले, वो फूट जाए। ना, चोरी करे वाला ज्यादा जुर्मी होते हैं। रील बनावत रहे। आइली ना हमसे कही ना, ना कि एक बात बताई, हम कहली बतावा, तो कहते कि हम देखा अपने ते जानत रहली, कुल जानत रहली। तो सिरा बतौली है रे? हाँ, ठेकुआ बोके ऐसे ओकर बेचौले रहली गहना, उमर में से आधा ले ले, तीन पाँच पाँच जुआ, ऐसे कहत रही कि आधा हमें दे। ए ज्योति। हम हुर दे मुँह। पहले सुना। हम आओ हुर दे भाई। ये जब कहे हो चल बेचवाए दे, तू कहे हो हम हुक चाहे ना। हाँ, ओकर पापा। हमार अगर गहना ना मिला, हम असील के बाप के बिटिया आई, हम तोहरा लोगन के जेल कराए के तब छोड़। पागल, एक ते बकरवा ले बाटी ने। दे गहना दे। चल गहना दे ओकर। अरे अरे चल दे। सुना, हम जात ही ना, अपन लोग लड़त जा। राम राम। के ओकर पापा घर हम धरे। के ओकर पापा, पापा गए। जते दे। चल, ठीक जा। बहुत जल्दी उठ। मन काटो, ढोल दबाई के मार जाई। दलिद्र का तो। ठीक बा, चल। आई है चोरी करे। और मार। ठीक बा। इने हेरी कपारे पे चढ़ाई के रखले, नदी कपारे चढ़ा है। पगली ते जान ले, हम दूध के दूध, पानी के पानी के ये गहना ले। दूध के दूध। जा गहना ले ले अपन। हटा, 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 छुअत है, ला शर्म ना है। जा गहना ले। हट। चोरी करे आई है।